हम का सोचत रहे कि हमार भाग गए, हम सबको भगा दी, सब हमरे बराबर होइ जाए। देखियो, आयन? अरे ठीक है, हना ले रख। हमका देत हैं जीजा, तोका देत हैं। नहीं, हम सोचे कि जान छोड़ौनी देत हैं। छोड़ौनी कथक देबे? दरुइया। मेहरारू ना विदा करी हैं, अब सढ़ुआन भेजी हैं तो। भैया बहुत बिगड़ उगड़ के जा रहे हैं। अरे जा, द्या, हाल यही के माँ हम काल जान के ना गई। हमके काल जाए के मतलब आ, फिर वहीं होइ जात बवाल। नहीं, पहुँचाई दे, कौनो बात नहीं। जाई कह दी, जीजक छोड़ दे, हमका लई चलाई, नहीं देर होती है। जीजा। हाँ। हमका लई चलते पहुँचाई देते हैं। हाँ? अब तनी तनी बात पाए हैं, पूरा गाँव भरे में घूम घूम सबकी बतावत हुई हैं। लई चला, हमका छोड़ बेटा, पहुँचा जा, सब कहाँ ये चल, घर दुआर एको घर बचा न होए, देखा हमका बहुत मनई टोकी है जाब तो। तोर दीदी? दीदी अंदरवा खात नहीं है। हाँ। हाँ। तू खाऊ? हाँ जीजा, हम तो खाई लीन। अच्छा चलो ठीक है, फिर तैयार हो, हम कपड़ा पहले चलो चलते। ठीक है, चलो। जाए माई पहुँचाए आई। हाँ, जा पहुँचाए आवा। है नहीं, का मतलब है, बिना कुछ मतलब नहीं। पा, पा, फालतू चीज। दीदी खाइन बिट्टी? हाँ अम्मी, खाई ली। तब फिर तैयार हो जाई, जाई। खाए हुए रहा तो हाँ माई, हम खाए हुए रहे तब नहीं। हाँ, तैयार हो जाए, आ जाए। हाँ। जा कुछ बोला जी हो। हमका का जरूरत यह बोले के? है, और का? बस। चला, लेकिन आफत कई देहेन रहत। दीदी। का बा? डेरात है जीजक सथवा, तुहू चली चला। अरे जाके तो बाघ ना वान खाई लेंगे, जीजक सथवा हमहू चली चली। हियाँ काम आ दुनिया भर के। अब वहीं बिगड़ी हैं। कुछ ना बिगड़ी है, जा तू। बिगड़ी है तो हमका फोन करके बताओ, तब आओ उनका हम बताई फिर। जात ही पहुँचाइन दे, काहे बिना, लेकिन माना के परे इतना रद्दी आदमी, उहे जौन सथवा आए रहा ना, सबसे बड़ा पिचाली उहे बा। हाँ, हाँ, सर। ओकर रंग ढंग देखा। जा भैया, हाँ? जा फिर तू जाके। चल। खर्चा बर्चा देबे, सब तू ही ले रहा था हमेशा। अरे हना, ले खर्चा बर्चा। चलते ही अम्मा फिर। हाँ, हाँ। चली आओ, माख जिन की। देखा अम्मा, ठेकान लागत कि लागत है, तुरंत ही न चली आई, हम सोचत ही। ले दिया मौसी। अब हम सब में नानी देख ले। ए, वही माँ करियो चश्मा, करियो चश्मा लेता बिट्टी वही बा। आ कुछ बोले जिन तू, बस पहुँचा चला आया। हमका का जरूरत यह बोले के? मैं बहस करे लगा नहीं, प्यार से बोलना। बोले के मतलब आ, उल्टा बोली है तो ना ठीक है, इहो बता दे। तो का कहते मार कइ लेबे, उल्टा बोली है तो? मार ना कइ लेबे। जैसे अरे, के खाए रहन, एक ठो पिया ओकरा साथे, मैं आटे और उतना नहीं न गए खाए। जा। चल। कुछ बोलनी होले तो बताओ फोन करिए। ले बिट्टी। नहीं, मौसी रहे। ले ले, चाही। अरे जा बैठा। कपड़वा ना बदलू। का करी जीजा, वैसे जरत रहत ही देख के, वहीं कपड़वा बदल ले, कहीं और रंगा के चलती है, तब तो शंका सही कह दी बे। चलो ठीक है। जानता है, तो हमका बहुत अच्छा लागत है। छोड़ के बोला ना। हाँ, तो वो छोड़ दे यार, बात समझे के कोशिश करा बस आगे। बात समझता ही तो है। एक चीज बता दी, तू बहुत अच्छा लागत है हमका। अब यार, हमरे अम्मी हेरत तो हमका छोड़ा यार। बैठते हैं नहीं, आवा न जा, बैठा। कहाँ जाबे करबे, पहले ही बता दे, तू कहाँ जाबे, पहले ही बता दे हमका तू, हैं? भौजी के चला जा लिया, चलावा। भौजी, भौजी चली गई, चली गई, तू तो वहाँ। अरे, तो हम जाते अपने घरे। घरे कहाँ करे जाता है यार? बैठ, बैठ। बहुत भूख लाग गया यार। हाँ, हम तो खाना खवा दे। कौन आ रे? खाना तो मिले, परेशान ना हो, यहाँ आवा। हम ना हो गया। तू कहाँ जाबे, पहले बताओ। घरे जाबे। घरे का करे जाबे, पहले बता दे तू हमका। हमार मेहरारू चली गई, आवती नहीं है ना। हमरे भैया के मेहरारू वो चली गई है ना, आवत क्या है? अब तू रहा हमरे संगे, जान संगे। हम तोरे संगे ना रह पाऊ। तोका हर चीज मिले, खाना पीना सब कुछ मिलेगा, जान संगे तू। तू आई है हमरे दुआरे? का भा? तू हमरे दुआरे निकल ले। कहाँ गए? निकल ले बस तू हमरे दुआरे से। कहाँ गए साथी? कौन साथी तू बात करता? तू मेरे दुआरे से चला जा बस, कह दीन बस। अबे ताए तू हमार मेहरारू तू भगवाइ दिया। अब तू हमरे भैया के मेहरारू भगवाया है। तू रुक यार, समझा कर, रुक। पगलान है का तू? तोका पागल लागत है, हैं? ए, हा तू यार, तू निकल ले। केथा बिना ओका पकड़े है यार। यार, हमका जाए के निकल ले तू। छोड़ दे। कहाँ निकल ली? निकल ले बस, तू ना भाई मरल लाठन में तोड़ के इधर गर्दा कर तू मरबे, तू मरबे हमको। रुक बे, डंडा ले गया बता। कहाँ, हाँ हो भैया, कहाँ? कौन भैया है? अरे हमरे साथी। कौन भैया की बात करता है? तोहरे भैया और कौन? हमरे भैया हियाँ ना, ना। कहाँ, हाँ? परदेस गए। परदेस गए? कब? कल ही गए हैं। पगला गया है तू, सोई जा अब। तोसी नहीं मतलब, हम चाहे सोई चाहे हम खोई, तोसी नहीं मतलब है, समझे नहीं? मतलब ना है, बैठा तो का बतावत है, गा हाँ परदेस। तुम्हरे दुआरे चला जा बस। तोहार दुआर आई? के कहत रहन? हमारे आटे। कौने कहती लिखा है तोहार आई? तू बहुत बड़ा गद्दार है, का जान ले, बस। कौन गद्दार है, बताऊ गया? निचवा में का मुड़िया तो कही? ए, हमो मुँह के बात करा है, हमार मेहरारू तू भगवा दिहा। वाह, वाह। तू हमरे भैया के मेहरारू भगवा दिहा। कहाँ भगवा दीन, बतावत है? तो वो का समझी, हम हमरे दुआरे चला जाए बस। का हाल है साथी? अरे, मुड़वा भन्नात बा यार। सिस्टम में होई गया का बस? ये आए, हैं? अरे, जे ये आए। कहे हमका तनिन तनिन ढेर करवा देहा। या, तो हाँ, शांति नहीं लगा ले। तोका बता देते, तुम दुआरे चला जा बस तू। वाह, तो का भा? कहा था हमरे दुआरे से चला जा तो हिन। हमका ना कहा था, का भा? कोई नहीं। के का कहा था हमरे दुआरे से तू चला? चला जा, यहाँ पर निकल ले बस। मैं मर आदमी तोर को खान कह दे भाई तोका। अरे का होई, बतिया का होई? ना जा अब बोला, ना जा अब खड़ा होइए। ये आपन तो, आपन भैया के बहन और हमरे मेहरारू के भैया आए थे, जानता है भाई? अरे वो भैया है कि अपने गई? खवाइन न पउबे, भाग जाबा। पूरा हाथ है, जान थे। कहाँ बा, कौने कहती हाथ? चलो लेट जा, लेट जा। लेट जा, तू होश में ना आया है। जब होश में रहत बात करे। रख न पउबे मेहरारू, बतउबे भगा देहन फलाने। निकल रही यहाँ से। कहा दे? आई ना का भौजी? अरे, वही न देब हम। कल तो कहन कि चला लिया का आवत ही। अरे, ऐसे कैसे आ? यहाँ है, रेस्ट करे। कहो, कुछ ज्यादा थुआ कुल ना करा गवा है यार, कुछ हमका हल्का हल्का याद है बस। हमका का याद रहेगा पूरा? चला जाए दा, कौन हमका हुआँ रोज जाए के है बेइज्जती होए, हमार कौन रिश्तेदारी है। जीजा ना हो, एक आध दुइ दिन रहे, हम डरात ही। अरे तू बिना मतलब परेशान जिन हुआ, जौन होए समझा देबे। वाह। जय राम, जय राम। और? और बढ़िया है। तोका काम ना रहत, यहीं कुल बैठा कहा था? हाँ। बैठा। कपड़वा, कपड़वा दुकान से खरीदा था। काहे का? अरे कहा था ही। तो तू का मिल फैक्ट्री से लावत है का? नाही, मतलब हम दुकान मिलते इस तरह कपड़ा। जे कबो खरीदब्या, ढंग से कमाब्या, तब उ करब्या कि बस खाली ऐसे घूमब्या, तब अच्छा कपड़ा, वो अच्छा। खाली वह शीशी के दाम पता है, कपड़ा के दाम नहीं पता है। कितना कपड़ा का? कहाँ कहाँ मिलत है, पता ना है। शीशी कौन? शीशी जौन भी है, पियत है। चुप रहा, कबो कहू जिन इस तरह यार। बोला जिन, रामा, रामा। नाटक क्या तू दुआरे जाए के, तोका सब सोचे के न चाही, केहू के दुआरे जाता है, कैसे बात करे के चाही, और पी के जाए जात केहू के दुआरे हो। आपस सारा नीचपना गन दिखाए हैं। हैं? पानी मतलब बुखार हमरे रहा, ओ दिन हम कुछ बुखार रहा। एक अब तू नहीं साथे पगला गया था, हैं? Oh no! का पूछत है यार? अरे का पगला जाता है, जौन देखत है आदमी बोले ना। का देखत हा? हैं? और भौजी मजा आए? अच्छा फालतू बोला जी, बता देते हैं। का तोहरे दिमाग में घुस गया है? जौन ये बताए दे, वह घुस गया है, हैं? अरे, हम देखत हाँ, ये बतावत हाँ, बाकी गाँव वाले काल चर्चा के हैं, वो बताए। अरे, उ तो जब एक कुल गाय देंगे, तो दुनिया तोहसी कहे, पूछे, केहू देखे आवत है तोरे घरे का हो, तो तोरे दिमाग ना है, तोरे ना हुआ अपन घर परिवार कैसे चलाए जाए, या ये नहू कहे। ये नहीं, पहले नहीं सतुआ पियत रहन ना? हैं? पियत रहन, सही बात किया ना? आखिर इनके मेहररुआ काहे बरे ना आवत है? उहे जब रोज रोज पियइहैं, आ ये रोज रोज दिमाग में कचरा भरिहैं इनके, तो उहे कहेन उहो चली गए। आखिर उ बियाहवा हमहिन कराए रहे, दूसर के ना, उहे कहत रही। हैं? कहीं जीजा जौन आटे, ये हमेशा पी के आवत है ना, जौन एक ठी बा इनके साथे आवत है, और उही से जौन आटे एकदम से दिमाग खराब होइ गया। जब देखा तब उल्टा सीधा, और ये तो पीबे करें, ये तो जौन कुछ कहे इनके तो मेहरारू है, ये मजा लेत रहे। बतावा कहो, केहू घरे, हैं? तू तो ड्यूटी चला जात रहा है। हमको भाई वो बताएन कहें कि रोज आवत है ने। रोज? तीसरे रोज मतलब ना। हम कहत ही हम कब आए हियाँ रोज? आखिर वो बाटी चली किरिया कसम खाई। तोहरे इतना यार दूसरे कहे मान गया, मतलब हम साढ़ू अही तो आए, हमार बात न मनबे। इतना हर आदमी एक जैसे ना हो तो का जान लेहा। अब आपन घर परिवार केहू ना, इनका मेहरारू छूट गया है ना? हैं? हाँ, उनके तो सबसे पहले छोड़े। पहले छूट गया है ना? तो पियन के चक्कर में छूट है ना? और वह कहने है इनके तोरे भाईकरक साथे, इनहु के मेहरारू चली गए। आखिर कितना आदमी परेशान होए, रोज रोज पीन के अउबा, घर बर्बाद करबा, कमाबा ना, शरीर के शरीर बेकार। आज कहा था, कहो कपड़वा खरीद, अरे अच्छे से कमाई तो खाई, दारू थोड़ी पी तोरिक ना, तो अच्छा पहिरब, अच्छा खाब, इतना नहीं दिमाग लगाए पहुंचा यार। चला जाए हो, आओ चलिए। कहाँ, कहाँ जाइए? गाँव में। वो आज कतो न जाइए। अब इनके संगत छोड़ दे, ये इतना कहा तोरे बरे। हैं? ये बचपन के दोस्ती तोड़ देबे हो, केहू कहे से गैर के। हाँ? जय राम। आ जाओ, पेड़ है कहा यार? हाँ, सवेरे से लगाए बैठा। नहीं, आलू उलू खोदा कर हम थक गए। जय राम, जय राम। आँख ओंख लाल हो गया है एकदम। अरे बैठा तही, बैठा, आज तुहूँ के समझा देत ही। जा तू, जा घरे में जा। हम? तू कहाँ जाबे? तू बैठा, आज ई सब नाटक बंद होए, बैठ जा तू। हाँ, कुर्सी होए ले लिया। ई जौन कहा था, लेकिन दारू पिए के हम होइ गया एक महीना छोड़े। ना यहाँ पूछ ले। हम कहा था तो काल कैसे पी के गए? काल ले ना रे, हाँ? पता ना। गाड़ी बतावा, हमरे किए भैया, ये हम लिया के चला गए हैं तोरे भौजी का। हाँ, हाँ। हुआ जौन ता हमरे औरत कहीं जा लिया आया, बिट्टी के हमका कुछ सामान लेके हाथ सुना रही थी। हाँ? जैसे हम पहुँचे हैं, हाँ? हाँ। एक घंटा घरे रही, हम कहे खा पी ले, तन जूड़ हो गया, चलब। इतने में ये हम आए ते यहीं रहे न, तोरे दुगरवे रहे, तू कतो गा रहा, हाँ, हाँ। कामे उमे। आ ये जौन ते इनका फिर का भड़काएन, का कहेन, हमें का ना जानी। लेकिन ये हुआ गएन, हमरे दुआरे दोनों जने पी के गएन। बहुत खराब चीज के दारू उरू न पिए के चाही, तो दुआरे जा, एकदम स्वच्छ हो जाए, जाए के चाही। दारू कभो न पिए के चाही, बहुत खराब चीज है। परिवार उखाड़ देत है, परिवार बिछाड़ देत है। ना पिए के ए नहीं, एन ना तोका बर्बाद करे वाला, पियावे वाला खूब। हाँ, अरे ये इनका देख ली तो जान ले। हाँ, तो आज के पिया रहा ना, वहीं जौन पहुड़ा रहा हम हिन सबको बर्बाद अरे आदमी टेंशन में रहे तो पी ले, लेकिन हम बहुत टेंशन में ही, हम तो ना पिए कहीं। नहीं, फालतू काम ना हो चाहिए, का जान ले। आ तू सुधर जा। हाँ बहन। हम तो सुधर रहे। ना रहे, हमका कहन रच के, रच के, रच के आदत पड़ गई। एक जने के बर्बाद कह रहे हैं, नहीं चाहत रहे कि तोरो मेहरारू रह जाए, तोरे दिमाग में ना आवत है ई सब। अब कहा था हम ना पी। अब कान खोल के सुन ले हा, तू हम फिर अबे बतलान रहे हैं, हाँ? गा रहे एक दिन। अच्छा। तोरे ससुरारी। का कहें? वो तो भाई, वो तोरे बुढ़ऊ कहा था कि जौन आटे भैया, जौन आटे मेहमान हमरे बहुत पिए लगे, बिट्टी हमरे कहती है, हम जाब ना, हम यही जिंदगी बिता देब, लेकिन हम वो तो वो पीबे करे, वो एक ठी जौन ते लुंगाड़ा बा, उहू के लिया के आवत हन, दुआरे आए, उल्टा सीधा बोलत है। मेहरारू ना विदा करी हैं, अब सढ़ुआन भेजी हैं तोहरे साथ। का ले गए गाड़ी कैसे बैठे तहाँ? जैसे बानर बैठे, दुइनो गोड़ सीटी धई के कतई अरे, तो बुखार रहन का, हम बीमार रहा आदमी नहीं दिमाग खराब। अच्छा, मतलब पेट बात तोहरे बुखारो आ गया। पता नहीं। सुन ले। अरे, का बताई जाए दे इनका। तो का हम बता देते हैं। समझे, लेकिन ये हमका सब समझे ना, ये कोई देन एकदम। अब वह लाग हाँ तोहरे भैया के लाग साथे। ये नहीं बर्बाद करता हूँ। तू काहे के? अब आज के बाद तोका बताइ देते हैं, दारू प्याजिन। ये गड़िया खुद के आ? नाही, पड़ोसी के यहाँ मांग के लाए है, गए उधार। मजे के पैसा लाग होए है ना? हाँ? मजे के पैसा लाग होए। करिया करिया है, महंगी तो हो गई। ए, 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 सबेरवा हमार गड़िया लइ गया, कहाँ रख्या? अरे यार, खेते के लगे है, पाइप लग रहे लात के। देखिए, महंगी तो है ये यार। चला वही होए, हुआँ के जाए ना, रहिया के लगे। 1 लाख के ऊपर ओकर कीमत क्या है? जे कमाबे ढंग से, तू ही ऐसी अच्छी गाड़ी ले लेबा। आदमी से बड़ा, इंसान से बड़ा कुछ नाहीं ना। लेकिन जब ये पी के कतो उनके घर बर्बाद करा, कतो उनके घर बर्बाद, उनका मेहरारू छोड़ा दिया, उनका मेहरारू छोड़ा दिया, यह सीखा है तू? नहीं, उ सब ना, सब आजकल के मेहररुए वैसे यहाँ के टिकतिन ना है, पता ना है। हाँ भाई, काहे से तोहार ना टिकत यह, केउ के ना टिके, यह इनका उद्देश्य है। आ तू, तोका बता देते हैं, हम बात कहे ही। लेकिन एक चीज है, तनिक कोशिश करा, हाँ। कोशिश ना है। क्यों ना देखता है? वाह। का बताई हम, तोरे, सुन ले। जान ले ना, तुम कबो, हम आपन गलती ना देखबे, हम चुप रहा, फालतू जिन परेशान हो। हाँ। हाँ। तो तू अन्न खाते, तू न सोचे के चाही। अरे जब पे एक बात कुछ तब तो कहत रहा, रोटी जात डावत ही, भात जात डावत ही, दाली में नमक ना डावती, ई सब बतावत रहा। हाँ, तो तोहसी बतावे तो का तू ऐंठ दे दू चूड़ी और आज बतावत हमसे बतावत रही, कहीं जीजा तनिक एक दिन नून कम रहा, तो जौन इनके साथे रहेन, कहीं इनका रोज का आदत होइ गया है, वही पे उठते मान हमका मारेन है। हाथ रहते आ रहे नहीं। अरे का बताई, जाए दे, इनका हम दोस्त समझ के मारे, अपन जिंदगी बर्बाद कर दे। नहीं तो कहे, मैं नहीं कहे माँ। हम बात कहे यही, वो यही है, समझ गया? अइहे ई बात ना, लेकिन तू दारू भैया हो, छोड़ दे, हाथ जोड़ता ही तो ना, छोड़ देब हम, घर बर्बाद हो जाए। देब, काहे दिन आज के बाद से हम न पिए, मुँहे न लगाओ बेटा, हम जान ले। कसम खा ले एकदम से। आ तुहू कसम यहाँ एक दारू अगर पी लीन तो। कहाँ गाऊ है सड़ुआइन? बगैर उनके कौनो बात ना हो। काहे? मतलब तो हाँ, का बा यार? यही चढ़ाइन ना तो कसम। हाँ जीजा। कहा तही, अब ये जो नाटे, अब सब पिए बने, हम बतला रहे हैं। हाँ। तो कहीं तो जीजा जौन तो हम चलित का हम कहा तही न जाबे, लेकिन ये सुधर जाए तो हम चलब। अरे जीजा, ये जान ले कि कान पकड़ के उठा थी, बैठा थी ना, तब उहे गतिन पे शुरू हो जात। अब ई चीज बंद कर दे भैया। हम चार रोज देख लेब कि तू हाँ अब ना पियत हा, तब जौन तो हम बात करब और लिया आऊँ। छोटका हमरे बहुत नीक ही, हमरे ये नहीं कारण नहीं टिक पौती। का करी? एनहु सही यहाँ, ई जौन पिछलीवा तोहरे घर आवत है। अरे, ये तो बहुत रद्दी है, ये तो हम का करी? तू उठा, जा अपने घरे, हमार गाड़ी लाके खड़ी कर दे हमरे दुआरे बस, जा। अब हम मुँह कैसे बात का हो? साढ़ू साढ़ू एक होई गया, हम दुश्मन होई गए हो। नहीं, तू आपन मेहरारू लेके होगा तो भा भिनसार हमरे साथे घूमत रहा, आज साढ़ू आके भड़का देहन, हमका बतावत आ घरे चला जाए। फेंका सब देखावे वाला तू ही नहीं है। यह मित्रता? कौन तोहका जौन तो उ कह देहे हैं? हाँ? यह हो मित्रता? हमका एक चीज बतावा। यह इनका मित्रता निभावे तो अपन घर नाश कर लेबे। अपना एक रोटी भूंजत खात है ना, वही दिन लखत है सबके आई है। नहीं तो तू अपन मेहरारू अगर लेके अउबे, तब तू हमरे घरे आया, नहीं तो नहीं। जा। कहाँ तोहरे खियाँ अपन मेहरारू लेके आओ? नहीं, अपने ही लेके आवा। तू अपन घर बसावा भैया, परेशान ना हुआ। ई कई के कई दिन बीतबे, आज तो बीत जाता है, जवान जहिला, कतो हियाँ उड़त है, कतो हुआँ उड़त है। बिहान बुढ़ाई जाबे तो एक रोटी के देवैया न रहे, एक बूंद पानी न दे। मेहरारू रहिहैं, लड़किया बच्चा रहिहैं, तो कम से कम देइहैं। समझा? अरे, एक बार गोड़वा तोड़ ले हैं, इतना पियत ही, गिर गिर पड़े हैं, भटकत ही। अरे, अब होनी अनहोनी का केहू देखत बा? हाँ, जब पी लेबे तो होनी होनी करता है, बताओ। कहो, अपने हाथे आँख फोरे, कहे भवानी फोरे। अरे, ढेर दिन होइ गया, एक साल होइ गया, सही होइ गया, हल्का फुल्का बा बस। हल्का फुल्का है तो का चाहत है कि खराबे रहे का? पैंट वैंट पहने रहब तो ना जाना है, उतारब तो के बता पाए, बियाह होइन गया है, का बियाह से क्या जीती ना पाई। बियाह होइ गया का दूसर होए? होबो करे त का गोड़ खोलवा के देखी है, टूटा है कि ना? लेकिन एक चीज कहा जौन हमरे लाग गया। कौन? यह जौन बुढ़ाई दाम। हाँ, तब सोच लिया। आज तक तो हम मानता ही, ताकत बा देहिया मा। बिहान जे तोहरे केहू दिया जलावे वाला न रहे, तू का करबे आखिर? एक मारा भैया हो, हाथ जोड़ता ही तोहसी। अरे नाही, ठीक है, होई गे। तुहू जौन ते छोड़ दे दारू, और चुम मार के आपन मेहरारू जा, भले तोका हाथ गोड़ जोड़े के परे, गलती माने के परे, लेकिन ले आवा, घरे के लक्ष्मी ही। कहेन बियही जे मनसेधू छोड़त है, ऊ परेशान होत है, और जौन मेहरारू बियाह छोड़त ही, वो परेशान होत ही। हम का सोचत रहे कि हमारे भाग गए, हम सबको भगा दी, सब हमारे बराबर हो गए। देखिया, आयन, दिल के बात जबान पे आज ना आए। नहीं। हाँ, का भैया? गद्दारी? गद्दारी मतलब यार, हम कहे तू हाँ सब कराए, हमार न रहे ती होए कि इनका मेहरारू ना आया। ठीक है, बचपन के दोस्ती के देत रहे हैं ना? हमारा एकदम माटी मिले। बचपन के दोस्ती के देत रहे हैं ना? तो ठीक है, हमारे लौट ही आया है। अरे, करे बिना ना आए कि मतलब इसे साथे पियत खात जात रहा, इहो इनका मेहरारू ना आया है। ए, का जाना, तू हम कहे, सबके चली गए, सबके हम सब भगवावे के चक्कर में लगा रहे हैं ना, हमारे आ गया है। इनहू के देखा, 2-3 दिन में हम जाब लिया आया हूँ, तू अब अपना ला लिया, ठीक रहे? तुरंत लगा देता ही फोन। ना मतलब वाला काम कर। तू अपन ला ले। का लगा देता है फोन? फोन जिन करा, भड़क जाए तोका बताइ देता है। चप्पी ले हाँ। सीधा पहले जा हुआँ, डायरेक्ट जाबा दुआरे, सामने से बात करे, कुछ तरीका अलग होता है। चला। जा ही नहीं सकते जीजा, चार छह लात पहले, जितना बनाया है। कुछ न होए, कुछ न होए। अगुआ से बतलाब, अब कसम खाए लेब उनके सामने, न पियब। हाँ, तो वह हाथ गोड़ जोड़ कहते गलती मान ले, चुप मार के सब कुछ हो जाए, ठीक है? हाँ। चली हम साढ़ू। ठीक। चलो, गलती हमहू से बहुत भय को जान ला, जान भैया, हाँ। तो हाँ, मेहरारू इतनी नीक, सुंदर फूल, फूल गेनुआ एस बा यार। अरे, का बताइए, नहीं चक्कर में जौन हम जान ला, बहिया दे, जान ला, लात मार दे, जान ला, कैसे हम जाम उनके हियाँ? हुआँ केहू कुछ कहत त ना रहा। हमरे माई तो जौन कहा, तुहिन तोहरे ऊपर बिगड़ी रही, इनका खूब जानत ही, ये बहुत दागा हाँ हमरे हियाँ। जीजा पड़ियो ना पे, नहीं सबको समझौते रह जा, पानी समझ। अरे, ठीक है। आज भूखा है, एतवार है। भूखा नहीं सब। अरे यार, तू तो ना। लाओ, लाओ, पानी लाओ। ना है पानी जिन पियो, चला जा, हम कहे पहुँचा आई। चला, भले जा, जीजा, फिर जौन गलती भय ओके माफ किया। अरे ठीक है, हाँ, ले। हमका देत हैं जीजा, तोका देत हैं। नहीं, हम सोचे कहीं जान छोड़ौनी दे। छोड़ौनी का खरीद दे? दरुइया। छोड़ दे एकदम से दारू, हाँ? और अच्छे सबके रहा। और तू आपन मेहरारू ला लिया, तोहरो जोन हम बात कहे यही जान लिया। ले, हाँ? तब ना जान ले जिंदगी। तो हम तोहका एक दिन सबको तोहका सब बुलाए घरे अपने खिया पिया दे, पार्टी बाटी चोखा के न्योता दे। बस। अच्छा, हम सोची हुक व्यवस्था। मतलब तू छोड़ दे ना। नाही छोड़ देब, हम कहे मान ले कहिया लास्ट बार की हियाँ पी नहीं, लास्ट ओस्ट ना है। तब तो आओ, लेकिन बिगड़ा रहन हम तो ना आओ भुआ। क्यों ना बिगड़ा, हम जाते हैं माई के अपने बताए दे। बताए दे, बीमार रहा मैं। बानर ऐसे गड़िए पैसे एस बैठत रहन, तो उसी का बताई हम। कैसी बतावत है, दोनों जने तो ऐसे रहन है, का वो होश में रहन का? चलो ठीक है, अच्छा भैया। अरे ठीक है, ठीक है। अब अहिने जात ही बात करे, हाँ, अगुआ से। समझा? ई सब बंद कर दे भैया, हो घर बर्बाद हो जाए, बिना मतलब के परेशान हो जाबे। जाते हैं। ठीक। जीजा बता दे, सबको समझा दे दीदी से। हाँ, हाँ, बता दे, नहु परेशान बहुत रही, समझू? हाँ, वह तो जा। चलते हैं। नमस्ते। कहत ही। हाँ। जा। तो सबे अच्छा ना के है, जोन के है। कुछ कहत रहे न से? बहुत कुछ कहत रहन, का का बताई? चला, जौन होइए, होइए, आज के बाद दारू ना यार, जाने? अब मान ले हमार मतलब उ करी ना तो बिगड़े हमका। हाँ, बिगड़े। कहत ही। खुदे सिखावत रहे थे तो का? बढ़िया मनई यहाँ यार, देखा समझा देहन ना। अरे तोहरे कहे में आई और एक चीज, जितने दारू पिए का रखा गया होत ना, बैठ के खावा जाए। सही है कि ना? आज के बाद कान पकड़ ली, ना पिए जाए। तू पकड़ा। ए या। चला तब तो तोहार मेहरारू अब आइन जे। उ तो आवा, आवा। या ले, ज्यादा होए तो हमहू चला चलब साथे, ठीक है? चला, अगर ना मन है ना, नहीं बुलाया अपने साढ़ू को। हाँ, ले चलो, कौन का? चली फिर। चलो। हमहू जाई देखी हाँ, का करे। आवा। गाड़ी के दई है कि ना है, देखी तो। चाची, ए चाची। का बा भैया? चाचा कहाँ गए? ना, ना, कतौ गा हैं, काहे का? गाड़ी चाहिए हमका। वो गाड़ी लेके गा हैं, है ही ना गाड़ी। कब तक आइहैं? अब पता ना का हमका बताए गा हैं, अब उनका तो समय लागे आवे में। अरे हमार बिगड़ गई रही, हम कहे कि दई देते। अरे तो बिगड़ गई बनवा ले, अब भैया के ना दई दी। कब तक आ जइहैं? भैया हमका पता ना कब तक कहीं कितनी देर लागे। कब गए हैं? सुबेरवे गए हैं? गए हैं सबेरवे। का बा? जहाँ तक कहो लौटे होइहैं। गाड़ी चाही माई। गाड़ी ना मिले, रोज रोज तोहे सबके गाड़ी न कहाँ रहत है नी, गाड़ी सेठ के ना आवा। अरे हमरो तो रही लइ जात रहेन हैं। तो तू हूँ पट गया है, कह जाए ले गया, जब देखा गाड़ी दे, गाड़ी दे। आजे ना है ना हमारे। कहाँ बा गाड़ी जौन देत रहे, चल्लात गया इतना। गाड़ी रहे तब ना। अरे हमरो तो लइ जात रहेन हैं। व्यवहार है, गाड़ी के व्यवहार यार तो गएन। हाँ, आई गए। अब बताओ, पूछ ले। हाँ, पूछा। का बा? कुछ नहीं, ये गड़िया लइ जाए तो है। का करत जाए के है का? जाए का, हमार वाली ना खराब हुई है ना। अच्छा, अच्छा। हाँ। वो माई यार बिगड़ गई कहीं, रोज रोज, रोज मांगत हा। अरे माई ठीक आ, कुछ हाल गाल पर थे, इहो तो आवत है, सब कह देत है, तो जाए दे, गाड़ी तो बा, कतो जाए को इनका खराब यह है। ले जा, लेकिन तोरे फर्ज है। अरे का टूटे का हुआ? अरे का लड़किया हम तोल देंगे? चला, ठीक। लड़किया से ज्यादा अनमान। लेके आओ। जाए दे यार, माई यही जानते हैं। ठीक है। हाँ। अपने आ रहे तो ही गाड़ी से हमेशा काम होत रहने। चला ठीक है। भाग जाए दे। हाँ, हाँ। अच्छा, का बा चाचा, तोर दुगरवा कल बहुत बातचीत होत रही है। कुछ ना यार, हमरे साढ़ू आइ गए रहे, एक ठे उन्हीं गौना के या पी पी मारे है, बर्बाद कर दिया। अब आई हमका 1 घंटा इतनी बेर काहे बरे वो उन्हीं सब समझावत रहे हैं। हम वहीं रहे, लेकिन आए ना, हम कहे भाई का तो का इनसे बताओ था साढ़ू? हाँ? जा भैया तू। हम कहे भाई अरे होई कि का वो गाँव के नवहन का। हम कहे भाई आओ। जो न जान रहा तू बताई दे आओ। हम कहे कि भाई आओ तो कहिए कि है तो बावर बा। ना बात की सच ना कह दिया। कल के झगड़ा लड़ाई हो लगे, इनसे ना देउ ताना बनिए कहीं तो साढ़ू को वैसे रहन है। अरे तू, हाँ, तू वैसे वाली बात तोरे कोनो पचत ना कोनो चीज बताई कोई बैठ तो। भाई, बैठ। अच्छा, का भवा हुआ जहाँ का रहे तो? बैठे, बता, बता, का भा, का ना। फिर बिगड़ा उगड़ा रहन का? कुछ ना बिगड़ रहन। हम गए ना, तो उनके छोटके भाई करा, और उहे, वो रहन है, मतलब सब उहे बैठा रहन है, उहे हम पहुँचे हैं। उहो रहा है, जौन काल आ रहा है। हाँ, उहो रहा है। और साढ़ू के भाई करा छोटका और परा रहन है, वो पे रहन है। मतलब सब पीबे करत हैं। उतर चुकी रही, काहे से हम गए सोवत रहन, उठ के बैठे न तो ओकरे बाद ऊ कहत है, हमका देखत कहत है, "कहो, ई कपड़वा दुकानी पे खरीदे है?" हम कहे, "नाही।" उ जो नेकवा रहा ना? हाँ, हम फिर बहुत समझाए उनके साढ़ू भाई करा कहे, हम कहे, "इहे तो है मेहरारू छोड़ाई सा, हैं? झगड़ा झंझट कई नैहर में बेचारी पड़ी है।" कहन, "भैया का बताई," कहन, "हम इनका दुआरे देखी थे तो जान ले हमार खून जर जात है।" तो हम कहे, "आज के बाद ना पीब्या, हम बात कहे ही। अगर तू सुधर के रहबे तो आ जइहे।" हैं? आ जब ऐसे रहे भैया, अइहे, उइहे, कहे ना, हम हाथ जोड़ते हैं, कौनो तरह हम फिर तो कह दे आवे, अब हम कौन मुँह लेके जाई उनके लगे? हाँ, वो पियक्कड़ हाँ, चलन सुधर जाए, फिर ले आए, कह दे, फिर जी तोरे खोपड़ी चुरे। तो का बहुत पिचा लागत करे मा। अरे भैया, ना पीहे कहत है। तू उनके पीछे लाग रहे 24 घंटा। तू उनका गटई में गुह के पहिरे रहबे का? नहीं माई, ना पीहे, उनके भाई करो कहे, सढ़ुओ को अपने कहे, हम कहे, इही के कहे जो नाटे तू गया है ना, इही के कहे सब करे हा, तो कहन कि गौना में सब कहत रहे, हम कहे गौना में इहे कुल गाय बा, तो बाद में उहे कहिस, जौन आ रहा माई, का कहत है? हम कहे हमार मेहरारू चली गई है छोड़ के, तो एनहू सब एक मेहरारू ना रहा है। अच्छा, वो बिना मेहरारू के हैं, तो एनहू बिना मेहरारू के रहा है। उनका कहे, हम कहे अबे जवान हा, उड़त हा, खरत हा, खरखात हा। हम कहे जौने दिन बुढ़ावे बच्चा, वही दिन पता लागे। एक बूंद पानी दे के एक ठी रोटी के जब तरसबे तो आज तो दोबारा जो है कहीं बक सब बात छोड़ो, बिट्टू तो कुछ ना कहे। नाही, अब सब सुधर गए। हाँ, तो ठीक है। ढेर बेर समझाए। उनके साढ़ुओ कहन, उ साढ़ू हमरे कहन, कहन, "भैया देखा है, इनके मेहरारू जौन ते भाई करक लिया आया बा, उहो कहत बा, कहत बा, हम कान पकड़ता ही, उठस बैठस हमई जान, नहीं उठिस बैठस तो ना हमारे सामने।" हाँ। दरुहा के बात माने के नहीं। अरे माई, हमहू देखब ऐसे। दारू उतरी गया तो तू भलमनई है, और दारू चढ़ गई तो तू कुमनई से बेकार। फिर भी ऊ कहिस, उहो कहिस, कहिस, "भैया, अबे तक हमरे दिमाग में यह रहा है कि हमार मेहरारू ना, क्यों मेहरारू?" हम कहे, उहे जब समझा कहन, तो हाँ, एक बात हमरे दिमाग में घुसी कि बुढ़ाई जाब तब का होई हमारे। ऐसी अब जो नाटे ऊ, हम जानत ही कि न पे, उहो कहिस, "हम अब न पियब, अब हमहू जाब।" हम कहे, "जाए के हाथ गोड़ जोड़ के मेहरारू लिया आवा।" चलो ठीक है, समझ जे तो ठीक है यार। हाँ, का करे के है? उनका का जरूरत है? तोहरे ऊपर आए। चला ठीक है, का करे?